शांत रहा देवर, बियाह करे सब आइ गया बा। हाँ, चुप रहा। अरे, ई तोहार मेहरारू आई गई। अरे मोरी माई। हमार मेहरारू, हमार मेहरारू। छोड़ देता तू तो, और एकदम बेइज्जती कराई देता, देखा तो मार। देखा है। कब का तैयार होत हइन, ये सभी तैयार है, नाई भइन भाई। आई जात जातिन, चलत जाइत, अपन देखै बेटउवा का जानी कहाँ गा बाटै। ए पतोहिया, पतोहिए, अब सुनतै नाई हैं, पता नाई कितना सजना सजत हैं। आए अम्मा। आऊ अम्मा। का भा अम्मा, तैयार होत रहे, अब देखुआरी होत देवरे का त तैयार न होई? तैयार होत हऊ, कब के तैयार होत हऊ, चलबू उनके दुआरमा कि रात कहीं जाबू? अरे अबई कहाँ, अबई 12-1 बजत, कहाँ रात होइ जाता? कहाँ गन निरहू? निरहू होइहीं, जैसे रुकनाती हुई। कहू ओनहू के रेडी होई बिदा? हाँ, कहे हई। अच्छा। ए निरहू। का माई? दहिजर रुकनाती, का जानी कहाँ रहत है? हे माई। का? आई गे। आई गे? हे माई, हाँ। देख हम कैसन लागत हई। हाँ, अच्छा तो लागत है। देख माई, हम नजरियाई न, एक नाते हम न चाँप के कजरौ लगाई लिए। भले लगाई ली है बेटवा की। देख भौजी, हाँ, देख। निक लागत है न? हाँ, लागत इहू दार अड़ुआई रह जाबा। नाही माई, अइसन काम जिन करो माई। देखा इनकर हे भौजी, अइसे जिन कहा। हे माई रे, अगली दइया न जब गई रहे तई देखे, कुल हमार बरवा न अखिया मुँहा पावत रहा, यही बिना देख बान्ह ले हे। हाँ, भले किहा की, भले किहा। अब अच्छा लागत न? कहो बेटवा। का? भौजैया के मिलाए है का? वो तो कहत है रड़ुआई रहाई। अरे नाही माई, लेकिन ये ताकि हमार कहो अम्मा, ई बतावा, अब केहू के हियाँ जात हन, इतना काजर पोत लेही, सब का कहे लड़किया लागा है ने पोते हन मार। हम नजरिया आ जाम माई। नजरिया आ जाई, हमारे इतना बढ़िया के बेटवा बाटै, तो एक मारा काजर फाजर अपन लगाई ली। हे माई, हम निक लागत है। हाँ, बहुत अच्छा लागत है बेटवा, हाँ। कहि देइत है तोहे नेवर लग जात है, तोहार बेटवा हाफ माइंड है। हाफ माइंड है वो। हाँ। जब तोहई कुल कहिनावत हऊ, तो जहाँ जात हऊ, वो सबे तो और कही। और कही। और कही। लेकिन चला। माई, एदा की ऐसे जिन कहे कि हम लौट के आई, हमें दुल्हन देवाई माई। हाँ बेटवा, देवाऊ बेहदा। हाँ, पक्का? हाँ, पक्का। हाँ, हम और राती के लाइक चपक सोउब, हाँ। जैसे भैया भौजी के लाइक सोवत हैं। अरे तू बौरान रहबा हरदम। हम ओकरे कोरा में चढ़ जाब। कोरा में चढ़ जाब। और तू वही फालतू बात महतारी से ऐसे ही कहे चाहे रह जरा के माई रे, भैया भौजी कोरा में चढ़ा रहत हैं। चढ़ा रहत, चढ़ाई दे ना। हम और चढ़न। ए देवर, अब तू चला जल्दी से जाना। हाँ, पूरा इज्जत ये जिन खोला। पैंट बनवाए हैं। हाँ बेटवा। हाँ, और 450 के शर्ट। हाँ, भले अब न पसंद आउ त कब आउ? हाँ, कब आउ? बेटवा, चला, चलाई हो। ए माई, 100 रुपये चप्पलवा पहने निक बा। हाँ, ए देवर, चप्पलवा उल्टा बा। नहीं भौजी, ऐसे रहत है ना, कुल गोड़वा में लड़त है, ऐसे रहे तो दहिने बाएं चलब। हाँ बेटवा, चला, बढ़िया बात है। ई सीधा हम पहने है। तोहार भौजी ने बिगड़ावतई रहत ही। हे भौजी, तै पट जो हमसे, औ ना हमार बियाह कराई दे। ऊ तो देवर हम कराइन देबै। हाँ भौजी। काम नाई चाहत है देवरानी आ जाए, हमहू के सुख मिले। हाँ, हाँ। तब हम तोहे एक चुम्मा देब। चुम्मा का करब देवर? मतलब तू हमार बियाह कराई देबू त हम खुश होई तोहे एक चुम्मा दे देब। अच्छा, हाँ। तोर भैया कम देत हन का? ओ तो खुदे रोज मुँह लाल करे रहत हन। हे भौजी, भैया तोर गलवा काहे काटे रहन रे? हे अम्मा, एक काम करा, तू चलत रहा। हाँ, हम चलत हई। हे माई। लेकिन ये दहिजरा के नतिया ना, बिना बात के बात, माई बाप के सामने केहू बोलत है दहिजरा के नाती? हे अम्मा, बोलत हई। तू वही चला, हम आवत हई। हाँ, हम चलत हई, तू सबे बतलाई ले। चला। हे भौजी। अच्छा, ई बतावा, यही तो चुनिया उपाय के मारा ये बहा। यही अम्मा बैठी हैं, कहत है जैसे भैया तोहरे कोरवा में चढ़त हैं। हाँ भौजी, वह दिन तो जब मैं खनवा देख गए ना, हमरे पास दाल कमी होइ गई, तो हम सोची भौजी से मांग ली, जैसे कवाड़ी खोले, भैया तोरे कोरा में रहे, तब हम ना कुछ बोले, हम कहे जाए नदी ग्याड़ू कही थे, देखा करा, केवाड़ी बंद रखा करा, तो नहु तुरंतै चालू होइ जात है। भौजी, भैया छिनरा हन ना? ई क्या कहत है भैया, छिनरा हन, ई हन, ऊ हन? एक दिन तो नहु घर में देखे रहे, भौजी कोरवा में रहन। का कहा? हाँ, विनोद चचा के यहाँ गए रहे, वहीं भौजी बैठी रही, उन्हें कोरवा में भैया बैठा रहन। हम 2 रुपये की टाफी दिवान, कहे बच्ची, जो भौजी जिन बताए, हम ना बताए तब। अच्छा, चला ठीक बा, आवै दा तोरे भैया के, उनकर अच्छे से खातिरदारी करब। भौजी, हमहू सोचत है तोरी के नाई मेहरारू मिलत ना, हमहू कोरा में बैठावत। काहे कि हमार बहुत मन रहत कोरा में बैठे के। ओका कोरा में बैठे नाई कहतेन। हाँ। ओका लड़किया होवे के तैयारी कहत हन। चल भौजी, अब हम तय होवाई लेवा जाई एक दाईं। पागल है का देवर? उ तोहई लागत भैया तोहार कोरा में बैठा रहन। हम कुछ खाए ना, नून पानी पिए है, चलब वहीं हचक खाब। हाँ, चल कोही पीटे। ये भौजी, अगर गलती से पाद ओद देब त कह दे हम पादे है, जहिया हमार बेइज्जती न होई। हाँ, हे भगवान, देवर, तू हमरा बेइज्जती करबा का? लेकिन भौजी, जैसे तोहे पता बा? का? हम भिंडी के सब्जी खाए है सबेरे, भाटा कलौजी हींग नाई खाए है। भौजी। अगर पर्रस हमरे निकल गे देवर, त तू कह दिया, "पकौड़ी, पकौड़ी, पकौड़ी।" हाँ। हाँ, ना, बच जा भाई। ऐसे जौन एक दइया तई करवाए रहे, हाँ। जौन, हाँ, पापा बैठा रहेन और तई खाना दे गए रहे, माने हमार पापा। चुप रहा देवर। तो तू पाद दिहू, हमसे कहता हूँ, "ए, देवर पादेन, देवर पादेन।" हम कहे, "पकौड़ी, पकौड़ी।" हाँ। ना? ऐसे लजिए बचाए लिया देवर। ठीक बा भौजी, हाँ। लेकिन हमें एक चुम्मा दे दे। चल। ए भौजी, हमरो मेहरारू दे ना। हाँ, उ तो देबै करे। हम सोचत हई ओके बिना एक रस्तवा में फेयर लवली ले ले। हाँ, ले ले। जैसे फेयर लवली ले ले भौजी ने, जब ओके देव लगाए गोरान रहे, मुँह चुम्मा ले, गाल साफ रहे, न पता चला पाउडर लगा ले, एक झउआ हमरे मुँह में आ जाए। नाही। लेकिन हम चाहत हई राखी हमार बियाह हो जाए। हाँ, हाँ, हमरो लड़किया होए। आ कुल पहिले तू लड़किया ही होवाई ले, पहिले बियाह जिन कराई दी है। हम भौजी अगोरा ना चाहित, बियाह होए तुरंत लड़किया होवाई। हाँ, हाँ, डाउनलोड कर दी है PDF। हाँ, देख माई वहाँ गई। हाँ, चला नहीं तो देख लेही मेहररुआ। नहीं, पहिले हम देखा। हाँ, तो चला। चल। उठा, चला। हाँ। चला। हे भगवान, ई त छिनारी के पगलवाई लेहे बाटई। अउर सहियो मारे गैस बनाए बा, कतौ टिक से निकल गवा, त नदिये गाड़ा चलाए न दे, भौजी पा दीन, भौजी पा दीन। चली। अरे अम्मा। का? हे माई, हाँ? भौजी के हम देखा केतना दाई कहत है, हाँ। एकदम अपनी नैया गोर का और मोट के मेहरारू हेरू। चला ठीक बा बेटवा, अब भौजी की नहीं मिले तो रड़ुआ रहबा का? हे अम्मा, अब देखा, कैसे भी रहे यहीं आए खाए पिए त मोटाबे करे। मोटाबे करे। हाँ। नहीं, हमें एकदम ये नहीं न्याय चाहे, जहाँ पकड़त तहाँ एक मुट्ठा मांस पकड़ात है। मांस पकड़ा। और का? तो हाथी बांध दे। हाथी ना, भौजी केतनी निक है माई देख। ले, कहा खाई कि बांध ले, पैंटवा हले। हम ना बांधब। नरिया से बांध ले कस की। हमार कुल देखाए माई बेइज्जती हो जाए। बेइज्जती हो जाए। कहो देवर, पैंट तोहार गिरा जाता। ए भौजी देख, हमारी टेलरा कहे 2.5 मीटर कपड़ा लिया हुआ, हम पैंट सी दे। ए भौजी, तेरे गलत दे रहे, हाथ जिन लगाओ। बतावा। तो हम 2.5 मीटर कपड़ा दे, हमसे 500 रुपये मांगे से, माई से मांगे 250 दीन है। अब उ अगले साल तक पहिने बेहनाते इतना बड़ा सी दे बा। अच्छा, चला। हाँ। नगदई बाटे है। मोटाई उठाई जाई ही, अरे, तब जब ले चले। मेहरी खाते खाबे त मोटाब ना। भैया, जब लायक मेहरारू मिले तब बेटवा। तबई कहत है भौजी के नहीं है हेरू। हाँ। जइया भैया कोरम छौंक बैठे थे ना, हमहू अपने मेहरारू कोरम छौंक बैठे मोटाई जाए। अरे हे देवर, ऐसे ही हूँ जिन 10 आदमी के सामने कह दी है। हाँ। हे भौजी, लेकिन जब तक बियाहवा ना भरा ना, भैया बहुत मोट के रहेन। जब से बियाहवा होई, जब कोरवा में बैठे थे, पातर होई गएन, तब तो हमहू पातर होई जाब, कोरवा में अम्मा, इन्हें कह दे चुप रही, ऐसे चार मेहरारू हमार बेइज्जती कराई दे ही है। का करी पतोहू, एकदम पगलई देखई ही ने त बियाहवा न होई। हे माई, हम सोचत हई ने, हो नरकटवा तोड़ के पाँच छह टीम भर ले। हाँ। पैंटो हमार गिरबइन करे। गिरबइन करे, सुनू। नहीं त जई दाई डोलब, रस्तो पर हमार पैंटवा देख माई, देख, देख, देख। देखत हई। पकड़े रहा देवर ऐसे। पकड़े रहा। अरे माई, कब तक उठाए रहब? अगर हमार दुल्हन वह मिले, ओके गले ओले मिले बा, उ गिर गए, त कहे गलत सोच नहीं, गले जिन मिले ना, अबे बियाह थोड़ो भव गले मिलबा। अबे खाली देखुआरी होई चलत देवर। भौजी, हमारे का नाम बाटे न, कि अगर हम जैसे बियाह करी, ओके गले ओले मिल के, ओकरे कोरा में बैठ उठ के देख ले, तब करी। देखू, इनकर पगलई। ऐसे करी त केहू आपन लड़की दे? दे, 10 मनई के सामने बेइज्जत कर देई। हम ना बैठब, हम ओके अपने कोरा में बैठाई लेब। पहले तू चला, चलत रहा, हम बतावत है। देखा देवर, जैसे जैसे तोहई हम कहब, तू वैसे वैसे किहा। हाँ, हाँ, अपने मन का जिन करा ना। तब हमें दू चुम्मा दिहू। हम दे देब दू चुम्मा, हाँ, लेकिन उनकरे सबके सामने ना आई। जानता है देवर, बेइज्जती हो जाए, बियाहवा ना हो पाए। तू चाहत है कि नहीं तोहार बियाह हो जाए? हाँ। हाँ। हमार बियाह, हमरे दुई लड़कियां होए, चुन्नू मुन्नू नाम रखब। हाँ, चुन्नू मुन्नू पहले नाम रख दे तू। पहले चला, पहले बियाहवा त हो जाए। हाँ। हाँ, चला। चला भौजी। कजरवा रच के पोछ दी का? नाही भौजी, नजरिया उजरिया जब तू समझत नाही बाटू का? नदी ग्याड़ू बड़ा नगद है, नजरिया आई जाई ही। अगर तोहार देवर नजरिया आई गए, तब कैसे चुम्मा देबू हमें? पहले तू चला। हाँ, चला। आवा। आज हम दाढ़ी ओढ़ी सेट कराए हैं। हाँ। दुल्हनियन पता ना तैयारी उयारी करिन कि ना, अब उन्हन आऊ जइहीं। छठे मनई अइहीं दुआरे, पता नहीं पानी वानी के व्यवस्था करे हैं कि ना खाना पीना के। दुल्हन, पूछी बोलाई के। ए बड़की। का अम्मी? अरे बाप रे, जना तोहरे देखुआर हुआ, तैयारी इतना कैले हौ, चमकीला चमकीला साड़ी ओड़ी पहन के हार ओर। त का भा, पहन लेहे त? हाँ, व्यवस्था करत हत गऊ कि नाहीं, खाली बैठ बैठ अपने सजना बजना होत है। हाँ, व्यवस्था करत है ना। चाह पानी के। कहाँ गई छोटका? घर में बाटिन, आवत है। दुल्हनिया, उ छरफर बा, तोहरा दिमाग कहीं नहीं ना, तू पता नहीं का करबू, जाबू उलरी रहबू खाली बस। छोटकी। का अम्मा, का पकड़ पकड़ करे हऊ बैठ के मोहारी पे? आ छठ मनई आवत हन, तोहे पता ना है ना, बिटिया के हमरे देखुआर आवत हन, तो व्यवस्था व्यवस्था करे हऊ? तो ई कुल का चलत हऊ, जना जानी त नाई, ऑर्डर देत हऊ, सब जने के बताओ जरूरी हऊ का, देखुआर आवत हन? अच्छा बताई ने, जना चोरी से करे के बाटे है, धूमधाम से करबई। धूमधाम से करबई। कवन डर लाग बाटे के कर? पता ना पसंद आए कि नहीं, सबके हल्ला कर दिया। हाँ, इहे बात करत हो। दुई दाई आए रहन, नहिया नहिया चला गन, देखत हूँ बेइज्जती होत है। हाँ, तब का ना। जाए दे, अच्छा पानी वानी के व्यवस्था कर दू, यहाँ दाई बढ़िया। जा गिलास उलास धोए के और ट्रे में लगाए के बिस्किट उस्किट धई दे। अरे अम्मा, ई कुल हमार सबका फरज हौ, हम सबे कर लेबै ने। हाँ, त एक बात जिन कहू, कुर्सी कहाँ बा, खटिया कहाँ बा, का बिछाई, जल्दी से तैयारी करे रहू कुल, उते मन बैठाऊ। अच्छे से खातिर व्यवहार किहू। तब का ना, कई देबै हम। हाँ, और खाना में जौन बनवे खोए बनाई ना मत जाओ, दाल चावल भाजी रोटी कुल बनाई दो अच्छे से। पनीर के सब्जी बनाई देबै। बनाई दो और एक कोहड़ा के सब्जी बनाई दो, हाँ, दो ठे बनाई दो। अपन खाए पिए जइहें, अच्छे से रह जइहें, तब आराम से जइहें। पता नहीं कई जने अइहीं, वैसे तो कह रहे तीने जने आओ, के जाने का दो ठे बढ़ू जाए, रची बढ़ाए के बनाओ खनवा। हाँ, अम्मा सही हवे है, कम हो जाए, कितना बेइज्जती होए अपन सबका। हाँ, जाओ बड़का नाप के चाउर और दे दो, तोहरे अंदाज मिला था टोपे में नावे के। चला ठीक, जाते। हाँ, जा बनवा ले। चला दीदी, करवाई ले। का गिराए दो वो पट्टा से। मोबाइल लिया। फोर में आवा, जौने चार ठे और खरीदे के पड़े। मोबाइल ना छूटे हाथे से, चाहे और काम धंधा पिछड़ जाए। मोबाइल जहाँ रही तहाँ चिपकाए रही, जैसे लागत इनके भाई बापे के फोन ही आवत बा हमेशा। दिन भर लटकी रहत जाथिन मोबाइल लेके। मोबाइलिए तो जिए काल है। चला अम्मा, हाली हाली। हे अम्मा, नाश्ता पानी बनवाए हऊ? हाँ, हाँ, नाश्ता वास्ता कुल बना। चला, बढ़िया बा। तब। हे भौजी, अरे कहाँ गऊ हो? अरे तनी हमहू के लिया चला, देखा तू हमें पैंटो वैंट समारे के बाटे। चला तू सब, हम तनी एक पखार झूल के आवत है। जय भोले बाबा, आइया तन। अच्छी नारी, जवन टेलर मिला रहा सरवा, 200 रुपया और दे दे रहे हो तू, तो का दिक्कत रहा? 13 साल तक ये पैंटवा पहनब का हम? बस एक समझ में ना आवत बाटे। भौजी रे, ए भौजी। अरे देवर, का तू झूलना झूले लगा देखत हऊ अम्मा? देखत है, इनका थकता लेना है, अच्छा लागत है। आवा जल्दी से। अब बतावा कब पहुँचब हम सभी? हे भौजी, हम का बताई, अगर 200 रुपया में दे दे रहे होते, टेलर अच्छा पैंट सी दे रहा होता है। का भाई, मन का भवा बा? का भा का? डोले देत बाटे, जय दाई डोलत है, तय दे भुकुर, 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 भुकुर या। उठा ले देवर, बेइज्जती हो जाए, केहू देखे का कहे? हाँ, तो 100 रुपये तो ही दे दे रही हो तू। आ, ता है जात हो तू, तो रुपये दे दे हो तू। अगर 100 रुपये तू दे दे, तू इतना अच्छा पैंट सिया जाते, अब काहे के 13-14 साल ला पहिनब का? अम्मा रस्सी देत हन, बांध देत हन ने। नाही, बांध ले। ओसी जिन बान्हा। हे भौजी, अपन दुनू हथवा ही ना आए रहा। ना आए रहा। हले, ये रस्सिया से बांध ले कस के। हाँ। हम ना बांधब, हम ना बांधब। ना बांधब, ना बांधब। हम एक बेल्ट ना दिवाई पावत हन, रस्सी से बांधब। ना पैसा कौड़ी बा त का करी? तब हाँ? भौजी, ऐसे चपके तो बड़ा निक लागत। इनकर तो कुल आदत है, ये हमें खराब लागत है। खराब बात है। तो तू का अंड बंड छुअत हऊ, दे माइक रस्सी अपन। हाँ, जाए दे। पकड़े रहा, छोड़ा जिन। हाँ। और चला अब संगे संगे। हाँ, चला। हाँ, चला। वहाँ काजर और लगाओ। अरे बिट्टी, इतना जिन सजा, जैसे सादा सिंपल में रहबू ना त अच्छा रहे। अरे भाभी, दुनिया सादा सिंपल में रहे है, नैकार नैकार चला गएन। केहू कहत एकदम सावर हइन, केहू कहे एकदमै छोट हइन। दू दिन त बियाह कटा जात बाटे हमार। अब जैसे रहबू वैसे ही कहीं ने सब जने। हाँ, त हम सोचे रहे थोड़ा टीक मटक कई लेई। अरे रहे दे, तू ऐसे ही निक लागत हू तू। केहू से बताऊ जिन के दू जन आए रहन, देख देख चला गए नैकार के। सब जने ताना मारे हिन जानू, ओइसे बियाह न होए जल्दी तोहार। हे भौजी, दुल्हा हमें देखे भी ना आवता। हाँ, तब का ना आवत तो होबई करही। आजकल तो मिल लेइहीं तब शादी होता है। ए भौजी, नीक होइहीं कि नाय? पता नाई नंदो, नीक होइहीं कि नाई। अब हमहू तो नाई देखे है, न तू देखे हो, न हम। अम्मा देखे हइन है। ए भौजी, हमरे माई के बोलाइ दे, माई से अपने पूछ ली नीक होइहीं कि नाई। का करे, का करे, देखबू पहिले से, आवत हन देख लूहू न। ठीक बाटइ है। चला ठीक बा, आई है, कुछ लगावा जिन ज्यादा। ठीक बा, तो है अपन टोकरिया हटाइ दे, नहीं देखत रहब त ही लगावे के मन कइ देत है हमार। का हो छोटका, तोहार लड़किया ना हमार सफाई गंदा कइके रख देहे हैं। का करी दीदी, हड़की थी रोज। हाँ, हरकत हूँ बड़ा भतार गाड़ो, तोहे लपटिवाइ देत हूँ। हे छोटका, ला पानी। दा दीदी, तोहे त हाउ एके हमार काम सुन लेत हूँ। एक तो पागल गेगर हन, का जानी कैसन पतोह लइके आई है। हम जाते हैं, हम देखत है। हाँ, जा, जा, देख। अब साफ करबू कि मोहला खाता हूँ है, झाड़ दा कुल। हे भौजी, आ, बैठ, बैठ। हे माई रे, घर ओर तो बहुत चौचक बा। हाँ भैया, घर ओर तो बढ़िया बा। हे माई, हम का सोचत हई, अपने मेहरारू गलवा अपने टाइल्स लगवाई दे। हाँ, लगवाई दिहे, जब घरा चले तोहरे, हाँ। तो लगवाई दिहे। का मत हो, ओकरे मुँह टाइल्स लगवाई देबू? अब का करी, जैसे पगलाई देखावत है न, बियाहो न होए न, तब इनसे। लेकिन हे भौजी, हम एकदम मेहरारू तोरी के नहीं है, चाहे चौचक, मोट के और गोर के। हाँ, कुल मिला देखत होइहीं ने, तो बियाहो न करे, कहीं भौजाई राखे बा। कुछ ना माई, हमार भौजी तो हईन। हे माई, बिस्कुट रखा बा। हाँ, बिस्कुट। खाई ले, पानी पी ले, देवर। लेकिन हम उ ना खाब। हम सोचे रहे जौन मिठाई हम ले चलत हई, उहे हमें खिया के पानी पियावे। दे भौजी, देखे, दे। अरे, त बदनामी होए, पहिले बिस्कुटवा खाई लेहे होता, दहिजरू के नाती। हे माई, बिस्कुटवा तोरी के नहीं है, करिया बताई खो। नहीं करिया बत, हमहा खाई लेबे, खा। मिठाइया हमरी के ना गोर बा। अब शादी ना होए ना, तब तोहसे पूछ। अम्मा, लेबू? नाही बिटिया, धरे। सब कहे कि देखे ना आई है ना खी। वो मिठाइये खात है भकर भकर। जा, हम कुछ बोलबे न करे। हाँ, जा। हला पनिया। पनिया हम ना पियब। पी ले कि पहिले आवे देई, ओ सबे कहीं तब पीबे कि पहिले से पी के बैठी रही? अबे न पी जाए। कहीं बहिन पी ले, पतोहू पी ले, तब पियब की? हाँ, भले कहीं ये सब ललचाहा है। हाँ, तू ही हमार बिया बिगड़बू, तेल लगवावे आया हुई है। अब तू रची दूसरे को बोलाई देवा करा। पा लगी। ई मेहरारू के मम्मी है इनका? हाँ, हाँ। अच्छा। इज्जत ये तोप ले जना। माने हमार सास? हाँ। सास तो नमस्ते। हे सास, तई हमरे मेहरारू के बोलाइ दे। अरे भैया बोलावत है, बहिन पनिया पिया, पियो? नाही, ये बैठ। पिया तही, पिया अम्मा। हला, पनिया। हे सास, हे तकियवा सोवे बिना रखी बा? हला पनिया पी ले। हम ना पियब, जौन मिठाई खाए है पता ना चले तब। पनिया पी ले भैया। हे सास, हे तकियवा हम लइ जाई का? अरे लेहे जाए से बढ़िया देबे का, घबरा ना। हे सास, हम जाब खेत चरावे बकरी ने। हे सास, हम बकरी चरावे जाब खेते में ना, उही डाँड़े तकिया लगाए सोऊ वैसे आराम से। ये भगवान हो, चप्पलवा तो उल्टा ही पहिने हन, दिमगवा कड़क बगान कर। ऐसन तनिया ता ठीक से बैठे रहा ना। हम लंबाई नापब अपने मेहरारू से। कहत हऊ का समधिन? नाही, कुछ कहत नाही है। चप्पलवा तो हर बेटवा उल्टा ही पहिने हन। हे सास, ऐसे पहिनित ना गोड़वा लड़त है, ऐसे पहिनित ना दहिने बाएं डोलित है। ई करियो बिस्कुट माई लाए बा, हम ना खाम। मिठाइया निकाल भैया। हे सास, हला मिठाई। लेकिन हम अपने मेहरारू के देब। जाई बोलाई लड़किया। हे भौजी, तू कुछ बोलत ना हो, हमार बियाह बिगाड़ देबू का? देवर। हे भौजाई, सरका, एहरिया आवा। अम्मा, ये तो हमरे चक्कर में पड़ा है ना, आवा, आवा करे हैं, ला, ला मार ला। यारी के। नाही भौजी, अगर तै ना भैया के परदेस भेज देती ना, हम बियाहवे न करीत। हाँ, वो कमाते न, हम तोके लेके रही। तो भौजी के लेके रहा होता, तब का चला देखे बिना। छिनारी के। दुइ ठे रहे, एक ठे कपड़ा उपड़ा धोए। ऐसे वहाँ के सुन ले का कहे अम्मा? तब का? हाँ, यहाँ चुप रहा, मुँह बंद रखा। बियाह कराई खोई ते। अगर बियाह करे के हो। हे माई। कुछ भी कहीं, खाली मुड़ी डोलाया। हे माई, लड़की आने गए हैं न? अरे हम मेकअप के सामान लिया रहे। अच्छा। अरे माई, लड़किया अगर आ जाए, अरे बाप रे, मेकअपवा के सामानवा का होई गवा? ले, झूठे कहत रहे। नाही माई, हम ना पूरा तैयारी से चला है। अच्छा। हे देखिया, गोराई जाब एकदम, लॉलीपॉप लागब, एक नजर में पसंद लड़किया। तो मेहररुआ बदे ले जाए रहे, दहिजरू को नाती, कि अपना ही ले चुपरत है? हे माई, ओके बिना ना फेयर लवली खरीदब, ये अपना बिना लियाए रहे। अच्छा, लगाई लेता। हाँ। आ के कहत भूत है जा? भूत होत है। धर जल्दी, लड़की आवत होए। हे भौजी, हाउ दे, ब्रशवा दे, ब्रशवा। कहाँ बरसवा लेहे हई? तै ना लेके आए कुछ? नाही, रुक जा 1 मिनट, बरस लेबा। हाँ भौजी। जल्दी करा, लड़की आवत हो। बस, बस करा, बस करा। भौजी, तोहार काम नाई ने। हम गोर होइ गए ना? हाँ। अब तो हम पसंद हो गया। अच्छा, चुप मार के बैठा रहा, लड़की आवत। केकर चुम्मा? चुम्मा। शांत रहा देवर, बियाह कर सब आ गया बा। हाँ, चुप रहा। अरे, ई तोहार मेहरारू आई गई। अरे मोरी माई। हमार मेहरारू, हमार मेहरारू। छोड़ देता तू तो, और एकदम बेइज्जती कराई देता, देखत हऊ अम्मा। देखत है इनका। देखत हऊ अम्मा, जैसे पागल चुंडी उंडी बांधे बा है, पाउडर लगाए बा है। पागल नहीं तो और का सरेख लागत है, जोकड़ सजा बाटे, जना जाता ड्रामा में पिक्चर बनवाई। कैसे कोरम बैठा ये से? जाए दे तू, ऐसे देख देख हो जाए, तब वहाँ देखी से नहीं जाए देब के सस बियाह की करे। तब कौन है? बकचोद बेटवा लेके आई हैं। हे मेहरारू, तोहार का नाम हव? हमार नाम श्वेता हव। हे मेहरारू, एक बात कही? कहा। हम तोहे कैसन लागत हई? एकदम जैसे जोकर। हे मेहरारू, सही सही बतावा। सही सही तो बतावत हई है। हे मेहरारू, एक चुम्मा दे दे। अरे हट, हट, इन जाया, बता देत हई। हे मेहरारू, ई का कह देहू? कहाँ फंसा लिया मैं बरवा? हे मेहरारू, तू हमरे यहाँ चलबू ना, तोहरे पापा से बढ़िया बेड लाई चलब और तोहे ना फेयर लवली देवाऊब। Fair lovely? हाँ, तू लगाई के देखा, हमरी नइया गोर हो जाबू। तोरी नइया जोकर हो जाबै। जब गोर हो जाबू मेहरारू ना, तब तोहे हम चुम्मा लेबै। हटिन जा ना, जाड़ू में बताई बा। हम अपने माई से कहे हई कि अगर हम बियाह कइ लेब, खूब चुम्मा लेब और नवे दिन में लड़का होवाऊ। 9 दिन में लड़का? मेहरारू, तू हमरे संगे लड़का लड़की होइबू ना, चुन्नू मुन्नू। बकचोदे है का एकदम से? हे मेहरारू, हम तोहे लालीपॉप खियाउब, तू मोटाए जाबू, हमरे भौजी के नाय। अपने भौजी के लालीपॉप खियावत है का? हाँ, हे मेहरारू, तोहार ओठवा बहुत नीक बा। सर का पहले उधर, तोहे इतना मनई देखात नाई है। आवा, कोरा में बैठा। बकचोदे है का? हटा। हे देवर, तो हूँ ना, आफत मचाए है, देखत हऊ अम्मा। देखत है। देखुआरी होत, कह देस, देखुआरी होए देबा की? ए, जा, ये तू सदियों न होए। हे अम्मा, अब अच्छा तोहइन बतावा, दूसरे घरे आई यही आन के बहिन बिटिया, और का? चुम्मा दा, चुम्मा दा, लइक चपका ता, सब का कहे? का कहे मनई? यही एकरे घरे वाले हाँ ना, घंटा बियाह होए, देख लियो बियाह सिया ना होए। बिगड़ जाए बियाह होए। इनकर आदतिये इतना खराब बा। आदतिये तो बहुतै खराब है। यही एकर महतारी बुही के सामने ई कुल करतन पगलई गलई बियाह करे का? तब? ए दहिजरा को नाती ने दू दू तीन तीन दरे लियाई गए। केहू परसिंद नाई की है, केहू से वहाँ नाई कर दे। हे भौजी, हम है ना तोसी नगद केहू ना देखात अब हम मार देब त मुँह छितरा जाए। केहू ना देखात के। और यो महकत बा। मतलब? वह जौन खाऊ तू ही के होबू। देवर इज्जतिया। हाँ, पकौड़ी, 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 पकौड़ी। पकौड़ी कहाँ आई बना बा? ए, पकौड़ी उकौड़ी नाई बना बा। पकौड़ी नाई बना बा। हे भौजी, हम त सोचत हई ना, एके लिया चली कपड़ा धोवाई। हे भौजी, मजे के मेहरारू हईन। हे माई, हाँ? हम पाँच बियाह करब। पाँच ठी? हाँ, एक खे गोड़ दबाए, हाँ। एक खे कपड़ा धोए, हाँ। एक खे हमें नहवाए धोवाए, अच्छा। एक खे खाना पीना बनाए, हाँ। हाँ, और एक खे भौजी हम लाइक सो। पहले तू एक कइ लेता, कैसे तोहरे गाड़ी हरदी लग जाता ही। तू हमरा ही हऊ। कहो दुलहिन, लड़कवा निक लागत तो है? नाई, पागल एकदम बाटै है। हाँ। एकदम बौछटई बाटै है। दिमाग मगज से बाहर ना ओकरे। हमहू के लागत है, अपने लड़की के जिंदगी बर्बाद करब का, नहियाई देता है तब। हाँ, नहियाई दे। का अम्मा, का भुसुर भुसुर का था उ है? अरे दुलहिन, उहे राज सलाह लेता है बड़की से। का कहत हऊ तू? तोहे ठिकात बा? नाई नीक बा है लड़किया फड़किया। हाँ, केथला हन, देखत हऊ छुछ माछर जैसे बा हन। अपने बिटिया के जिंदगी बर्बाद करबे का इनके संगे बियाह कइके? तब तो का नहीं अम्मा, अपन नंदो कितनी अच्छी हैं इन्हें। तो जैसे देखाता बा उलट, न पढ़े न लिखे, छेड़चरावे वाला। काजर लगा ले हैं तो ना ले। हाँ, जोकड़ बना है, ऐसे केहू आवत है ससुरारी? ऐसा लागत नचनिया है। नचनिया है, जाए दे तू, नहिया देता ही। कैसे बैठी है इनकर माई, देखा जाना सोफा देखी नाहीं है इन्हें। पूछत है एक आखर, देखी बहिन का कहत है, उनका तो हमार बेटिया पसंद ही होए। पसंद तो होबे करिहीं। हाँ, पूछ लेत है, देखी का कहत ही। तब का, तब पूछ कह देब, तोहार लड़के हमें ना पसंद बा। जा तू सभे घरे में अपन काम देखा, हम बूढ़ा से निपटत ही। जा, जा दुलहिन तोहूँ घरे में जा, अपन काम करा। कहो समधिन। हाँ। हमार लड़किया कैसन लगी तोहई? लड़किया तो ठीक बाटे बहिन। तोहई बिटिया? अम्मा, लड़किया त अच्छी न बा, थोड़ा हमार देवर चंचल है, यही वजह से तोहई अजीब लागत होए। अजीब नाई बिटिया, ये देखा, लड़किया हमें ना पसंद बा, हम बियाह उआह ना करब। हमार बिटिया 12 तक पढ़े बा, और इतना देखत हो कैसन शांति से बैठी बा, बोलत बतियात बा, और तोहार बेटवा देवर लिया हऊ, देखत हऊ, जोकड़ सजहन जना जात हन, नाटक में पार्ट ले हन। अम्मा, एक दइया लड़कियों से पूछ ला, अगर लड़की लड़के के मन जचे त हम सबे के होइत कबाब में हड्डी बनई वाला। हाँ, इहे बतिया ठीक कहू, तोहरे समनवा ही पूछ लेत है, नहीं त कहबू लइ गइन भड़काए दे होइहीं। का रे बिट्टी? का? तो यह देखा, ये बिट्टी हन, हम अपने बिटिया से पूछत है त यही बोल खड़ा होत हन। तौने कहत हऊ सरेख हन। बिट्टी, तोका लड़किया पसंद बा? नहीं मम्मी, पागल के साथ थोड़ी बियाह करबई। सुन ले, ई समनवा ही। तो लड़की का बड़ी नीक बा का? जे बिट्टी तै घरे में। हाँ, तो है तो हाथी चाहे ना नदी गाड़ू, तोसे के बियाह करे में पतुआ नहीं बाटई है, आया बड़ा। देखो बहिन, हमार बिटिया ना पसंद करे है। जब हमहिन सबके पसंद ना है, तो बिटिया का पसंद करे? जाए दे बहिन, तब का करबे? हाँ, जा, जा, अपने अपने घरे। जाए दे देवर, उदास जिन होवा। अब मना कई दिन बियाहे बदे त का कही जाए अम्मा? नहीं, हम दुल्हन लाइक जाब। अच्छा, तोहई सोचा, हे अम्मा, जब से बैठे हन, करेंगे ही करत हन, इन्हें शांति बनाए रखी। शांति से बैठे चाहे। शांति बनाए रखे होते। आज तू हमरे संगे रहबू, भैया के छोड़ दे, हटा। ई कैसन भैया के छोड़ देबे? तोरे पगले गए सह के रहे। हम ऐसे मोट गोर के मेहरारू चाहे, उ करिया के रही। त हम का करी, चाहे त मोट का गोर का? हे माई, पाँच छह लड़की रहन, कुलिन के ले चल। कुलिन के ले चलब। हाँ। एको पसंद नाय करत हन। देखा नाय, कुल सेनुर लगाए रहन, कुल बियाह भवा कुली के। बियाह भवा कुलिन के। त ई काहे नाय लगाए रही? ये अबे बियाह ओकर परै वाला बा। नदी के गाड़ू देखुआरी होता तोहसी, अबे बियाह कहाँ ओकर भवा? का बियाह भरा है तोसी तू बियाह करबा? तू टेंशन जिन ला, हम दुल्हन लेके आवत है। देखत हऊ अम्मा? हाँ। पगला देखावत हैं जब। देखत का ही कुकुरी गाड़े से मुँह बनवत हऊ, अपने बेटवा गलती नाय देख तू। अब का करी हम? का करी? चला पकड़ा, लाई क्यों भगही माँ की हुक पागल के गलान। ए माँ, मिठाइये ले चला, जब पसंद ना आई हाँ, तो जब पसंद ना आई लड़की। और कान में? तो चला लेके। वही ना ले। हाँ, पनी हड़ाई दे। ना ले तू हिम कुल। अरे, ई मिठाइया भीज जाए ना। धई ले, छिनारी के कम से कम गिलास सही सही, धई ले। नहीं तो वो ले ले। ये हुआ माई ना आई लम्मा। हाँ। चल आवा। अच्छा भवा छोटका, देखुआरी फिक्स नाई भवा, एके अपने एकलौती ननद बहाय, उहउ पगला के गलस बन्हाई जातई। केथा लाए रहा कुकुर? हे मेहरारू, तू हमरे संगे चला। अच्छा, छोड़ा, छोड़ा। अरे देवर, तू तो है और छिनरा बहत रह जाए एकदम, चाहे जेका पकड़ लेबा। हाँ। ए बड़ाऊ ने चढ़ जाए कपारे बन के। आ उनकर कवन गलती बाटे यार? हंसत है काहे के? हंसत है। चला, एने जाही, एने लिया चला, एने लिया चला, हे भौजी। छोड़ा पहले, छोड़ा, छोड़ा। ये मान मेहरारू। हट नदिया गाड़े नहीं त। माफी मांगता ही ना। चल, चल तू पहले निकला। नदी गाड़े यहाँ है क्या कुकुरौती पना फाने हैं, कैसे लहका का है ये? अब तो का चढ़ बैठो ओकरे ऊपर, आ? मारे हो तो दुइ तीन झापड़। कुकुर ऐसा नहीं त उतार